अरे राम हो, मुड़वा बन्ने पिरात बा। ए दीदी, अबे आराम नाई भवा? नाही भौजी, अबे आराम नाई भवा। ले, कुछ तेल लगा दे। बहुत मुड़वा पिरात भौजी, ऐसा लागत मुड़वा में कुछ रेंगता हमरे। आराम आराम से भौजी, बहुत पिराता। अब पिराबे करे। ए भौजी, बिचवा में ठोका, और तेज ठोका। हाँ भौजी, हाँ। अरे माँ, बस करा भौजी। उठा, बार बांध दे। अरे भौजी, का बार बांधी? ऐसे झाड़ द भौजी, तबीयत बहुत खराब बा। अरे राम हो, अरे राम हो, अरे भौजी, दीदी? मुड़वा फाटता। हे दीदी, हो। हम जाते चाय लेके आवत हई। हाँ भौजी। अरे राम, मुड़वा फाटता। हाँ। चाय छान ले, बेरक बेर इनकर तबीयत खराब होत जात बा। ना कहत हन बेटवा पतोह आदमी बोलाइ लेई, काहे बोलाइहैं? सेवा त हम करत हई ने। का दिन हम संभारब? हमहू को अपने सास ससुर लगे उनकर किहाँ गई, उनकर हमें सेवा करे के चाही कि इनकर? इतना तबीयत खराब था। अरे माई रे, अरे माई रे, अब हम का करी ओमे? हमसे जो अरे राम, मुड़वा पिरात। ए दीदी, हला चाय पी ले। हाँ। हला। ए भौजी, भौजी हो, काहे भौजी चली गऊ? के उठाए हमें? अब का होइ गया? अरे भौजी, कैसे पी चहिया, उठाई दे तू हो। बा मुँह डाल दे। नाही भौजी, जरता। उठावा। अरे भौजी हो। हाँ। हला ला पी ले। ए भौजी, भौजी हो। का भा? कुछ हमें बनावा खाए के, नीक नीक खाए के मन कहत भौजी। बस दाल रोटी बना हुआ खाई। नहीं, कुछ और बनावा। का बात हो रही है? अरे भौजी, घरे में सर सामान त होबे करे ना हो। नहीं, नहीं जा। अरे ले आवा भौजी, ले आवा कुछ बनाए के भौजी। ए भौजी, भौजी हो, ए भौजी, भौजी, भौजी। पता नहीं का भौजी भौजी चो करत है। बोला भौजी, भौजी आज नहीं है। बतावा, 2 महीना होइ गया, अपन भतार छोड़े, सास ससुर बेटवा बिटिया सबके छोड़ के चली आए इनकरे लगे। इनका खाटत है ना, हमें हिस्सा मिले ना जमीन मिले, एक फूटी कौड़ियो ना मिले। इनका सेवा करब हम, अगर अपने सास ससुर के हम सेवा करे से हमें पुण्य मिले। इनकरे लगे हमके करे बोला, इनकर कनी के सेवा करे। बतावा, इनकर 10 ठे बेटवा हैं, पतोह हैं, अरे अपने भतार के बोलाइ ले, ना बोलइहैं, काहे कि हम सेवा करत हई ना, आज चलते इनसे पूछबई करब, अपने बेटवा पतोह बोलाइ ले, कल हम चली जाब। आवत है ना, चलते आज पूछबई करब कि हमें कुछ मिले, जब यहाँ रहब, अगर मिले तो रहब, ना मिले तो ना रहब, जा अपन बेटवा पतोह बोलाइ करावई, अब इतना फ्री जांगा हमारे पास। ए भौजी! पता नहीं का चकरत है, का भा? कैसन भौजी गरमात हऊ इतना? गरमाई ने। अरे का गरमात हऊ, इतना गरमात हऊ, अब हमार पिरात रहा, बोलाइ दे। अच्छा, हम एक बात पूछी? पूछा भौजी। मना जिन करू। का बा भौजी, कौनो बात के कुछ कहे सुने से का भौजी? कहे सुने के बात नाई बा। राम, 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 हाँ। अब हम ई कहत हई, हाँ भौजी। 2 महीना होई हमें यहाँ आए। अच्छा भौजी, चहिया धइ दी, तोहार सुन ली तब पी। नहीं, पी ले पहले। नहीं, पहले तोहार सुनो। बतावा भौजी। 2 महीना होई हमें आए। हाँ भौजी, भौजी रहा तोहरे के नैया, आओ 4 महीना रह के हमार शांत रहा पहले। का भा और भौजी? हमरे लड़कियन को तबीयत खराब बा। हाँ भौजी, माई फोनवा करे रही, बतावत रही लड़कियन की तबीयत खराब बा। हमें इतना दिन होइ गया आए, हमें कुछ मिले उले जगह हिस्सा? जगह हिस्सा? और का? ई भौजी हमार बड़ी बात बोलता। ए भौजी, अब जे निर्बसिया रहा, उ जगह हिस्सा दे। अब हमार तू जगह जमीन प्रॉपर्टी बटवाउबू? हमरे चर चर ठे बेटवा, पतोह, आदमी। अच्छा, अच्छा, अब बेटवा के चर चर बेटवा गिनत हऊ, बोलाए ले करवावा, हमसे का करवावत हऊ? अरे भौजाई हऊ, दुखे सुखे तहार ननद हई, तू हमरे आऊ, हम तोहरे आई। अब 4 महीना होइ गए। भौजी, नाई तोहरे टाइम रहत, जिन आई हो तू। त हम जात है आज के आज। ए भौजी, चली जाबू के हमार करे, हमार तबीयत खराब होइ जात बा। जैसे गिनाऊ के चर चर बेटवा को, वैसे गिनाई के बोलाई ले अपने बेटवा के, पतोह के। अरे भौजी, माई कहा ही बोलाई ले, करवाई ले भौजैया के। अब ये करवा तहार माई तू सब समझा, तुम्हार फ्रिज जांगर बा का? कुछ मिलत ना बाटे, हम वैसे तहार नौकर बन के रही घर में। क्या पता, हम तो जब आए सोचे कौनो लालच पाए है कि सोचे कुछ देबू तू हमें, लेकिन यहाँ एक हम झूठे खटत रहे, आज के आज हम जाबे अपने घरे। ए भौजी, जगह जमीन तो न दे पाइब, और कुछ चाहे त बतावा, तोहे देई। का और चाहे हमें, हम जासी अपने घरे आज के आज। ए भौजी, चली जा, जाई खोए त रोए गाए करबई करब अपन, का करब बहिनी। जा भौजी, फोन कइ देत है, रुका के लुगा साड़ी मंगाई दे, लइ ले जा। न चाहता लुआ साड़ी। हम चली जाबे आज के। रिश्तेदारी हो तो 2 दिन दी देबी दे। ई रोज रोज कुछ आदत पाई हऊ। अब भौजी हमरे लड़किया पड़किया हैं, चला हम माई से बतिया लेत हई तब बतावत हई। माई से ना हम जात हई, तू बतला चाहे मत बतला। भौजी इतना ज्यादा नफरत हमसे होई है? नफरत नाहीं भवा बाटे, हम अपन लड़िका छोड़ के आए, अब हम तो कहीं जब करत अपन लड़किया, सास ससुर, भतार भूल जाए। नाहीं भौजी, जा तू। हाँ, हम जाते हमरे चलते भुला जिन जा। ई भौजैया हमरे रान पड़ोस में केहू चढ़ाए से। इतनी सीधी हमार भौजाई रही, ई भौजैया के हमरे केहू चढ़ाए से। इतनी सीधी हमार भौजाई रही, कभऊ जवाब सवाल नाय करत रही। आज लड़ता, कहता हमें हक हिस्सा द, कुछ देबू, लालच बस करी। एकर मतलब पक्का कौनो चढ़ाए हैं इन्हें के। अब तो हम बोले लाए बाई नाय, तबीयत बहुते ज्यादा हमार खराब बा। जे चढ़ाए होइही माई लोग, आज नाय, काल पूजा ठिकाए जाइही ना, लतवा नाय देही तोहरे से मोहना में। ठिकाए दा हमें पहिले, हमरे भौजाइन से शिकायत करू है, हाँ? ठिकाए दा हमें। ये देखा है, का गाँव जैसे तो कर, गाँव 10 बार थोड़े ना हमका कुछ कहे हैं। अरे भौजी, 4 महीना के दिन आइ गया, ऐसन तो नाहीं बोलू का भौजी, ऐसन आज बोलत हऊ। वक्त चाहे तब वक्त बोलत है। वक्त चाहे बोलत है ना। अबे हमार तबीयत खराब बा, जा जौने ताउन तू बाऊ जा, बिना दीदी दिए को बेटवा बिटिया के बियाह कइल हो, बताओ फिर। इतना अमीर हो, रख ले घर ना कर चाकर। हाँ, रख ले। तब का हमें बोलाए हो? अरे भौजाई रहू, तब बोलाए ले। भौजाई रहू, भौजाई टान ना करवा ना। हम जानत है हमार पड़ोसियन तोके चढ़ाए हैं ना जो। कहाँ पड़ोसियन ना, तू आग लग जा। आग लग जा। रोज दीदी गोड़ हाथ दबावत रहू, आज आग लगावत हऊ। रोज दीदी हाथ गोड़ दबावत रहे, आज घोटा दबाओ। हाथ जोड़त हई, जा, निकरा। विदाई न करबू? नहीं, हम विदाई उदाई ना करब, जा। सब विदाइये दे दे। चलो निकला हटा। इतना दिन रहे विदाइयो देबू तू? हम विदाई ना दे, निकला, चला हटा, ये हमरे आँखी सामने से। हम माई से समझ ले, जा। इतना अगर करे, एक रुपये विदाई ना दी है। जा तैयार हो, देती तार विदाई, जा। कितना देबू? चला निकला। 2000 से कम ना ले। 2000 से नहीं, हम नौकरानी रखे रहे, तनख्वाह देबै 2000। अवली हूँ, बतावा, ये जब तक एकर लड़किया बच्चा भएन, जब जब नैहरे जाई, 5-5, 6-6 हजार के हम सामान लेके जाई, कबहू नाई कहे कि भौजी तोरे लड़कियन केतना हम दे। अब आज हमरे राने पड़ोसे चढ़ाए से चढ़ गई बाटे। कैसे बोलत है गपर गपर। बोल ला, बोल ला, खूब जितना बोले बोल ला। चली देखी, कई दई विदाई, ये जाई आपन। अरे राम हो, उठात बैठात नाई ने, उठात बैठात नाई ब्या। अरे राम, जाए बुलाई ले बहिनी बिटिया, नहीं आए आपन पढ़े लिखे बनाए खियाए। अब भैया आजकल सब जान ले जा कि केहू तोहार करे खातिर नाई आवत, सब अपने चालाकी में आवत हैं कि का पता करी हमें जगहवा जमीनिया मिल जाए। अरे बतावा, हमरे दू दू लड़किया हम इनके अपन जगह जमीन दे दे, इतना पागल कम दिमाग के हई हम। हे भगवान। ए सोचत ही इनकर नौकर लाग है, ऐसे ऐसे भौजाई आग लग जाए, इतना मरत है मर जाए तब निपुर जाए, ना ऐसे जरूरत पैसन भौजाई ननद के, ननद है ननद भौजाई से काम करेंगे। चला हमारे से साड़ी कपड़ा भराई गया। लइके निकल ले हमार परसिया। छुछे पास लइ जात है आज। जा, अब चापा चाहे वही मरा, न चाहे सस ननद, मर जातू तू तब ठीक रहा। देखा, निकली ना घर में से कि माँ भौजैया जा तो चली पहुँचाई दे। का करी है? ए भौजी, ए भौजी। अब का होई गया? अक्का छोड़ के जाते ही हऊ, त अच्छे से जा, का गउँवे देसवा खसवावत हऊ? रहै दे हो, तू गाड़ी मोटर करी त हम विदा कई देइत न। कई दे। अब ये तोरे तउआ हम थोड़ू न कई पाई। ऐसे तू जात हऊ, का कहे सब जवान हो गई। जवन कहे को तवन कहिए। अब बहिनी जा, अब तू ताम जात हऊ त हमरे कुछ बा नहीं, हला ला अपन विदाई। जा, जा बहिनी। कितना बा? बा 2000 मांगत रहू तनखा, 2000 तोहे दे दे जा। अच्छे से जा भौजी, जात हऊ त अच्छे से जा, मुँह जिन फुलावा। ननद भौजाई है, आज कहे सुने हो जाता, भियान फिर एक ही हो गई। उ तो बाटबे किया। अब तुम लड़ाई झगड़ा करबू त हम आपन नैहर थोड़न छोड़ देबे। जब तक माई बाबू जिंदा रही तब तक आउब जा, जब तोहार भैया के राज आए जाए, पूछबू त आइब, ना पूछबू त ना आइब। पूछबे करा, हम जात हई। जा, बस टाइम से मिल जाए, निकल जाऊ। हाँ। जात हई, बाय बाय। जा, तबीयत नाई सही बा, नहीं कुछ देरी तक पहुँचाई देत तोहैं। जा, केहू लड़के लफाड़ी से बतियाऊ जिन भौजी, जा।